डॉक्टर, ओ डॉक्टर। हाँ? लागत है कोनो बहुत मरीज आवत है। बहुत बुरा खोखत है। का बा भैया? अरे बैठो, बैठो, भैया, बैठो। बहुत कस के पेटवा पिरात है, खांसी आवत है, बहुत रतिया भर नाई सोए पाएन है। हाँ। डॉक्टर, बहुत गंभीर लागत है बीमारी है, चेक करो तो बढ़िया से तो। लेटाओ, बोली लेटाई। लेटो भाई, लेटो, लेटो, लेटो। लेटो, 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 यार, आ जाओ। दोषी आ जाओ, इधर लेटो, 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 लेटो। चेक करो डॉक्टर, चेक करो, बहुत गंभीर लागत है। बहुत कस के बीमार लागत है, चेक करो। पेटक बरे हो, पेटक बरे हो। चेक करो, चेक करो, चेक करो। दवाई दियो, लागत है बहुत। पानी वानी लेके आओ। तो कुल बहुत बुरा फोंकत है हो। बाहर से फोंकत फोंकत बह गए। हे प्रभु, हे प्रभु, हाँ हो। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। हाँ। हाँ, अब भगाओ ना, कुल गंदवाइ दिया था। बैठ जाए भैया। हाँ, बैठो। उठ के बैठो, उठ के बैठो। बैठो। डंडा ले लो, डंडा। हाँ, डंडा हमार दे लो भैया। लागत है कमजोर हो गयो खांसत खांसत। अरे भैया, चले नहीं जात है। हाँ। मारे कमजोरी के। पूरा पत्तवे ना हो जाए, खा ले। पूरा पत्तवे देहे के पड़ी भैया। जो लागत है बहुत, बहुत तेज बीमार है। हेलो, देखो, एक काम करो। हाँ। एका कुल ले जाओ, कम पीस लिहो। हाँ। पीसे के बाद में यहाँ, हाँ, गरम पानी से खाइ लिहो। हाँ। ठीक है? तो जाओ, सब तोहार जाम। ये सथवे खाइ लिए थे? हाँ, बस, बस, तोहार खांसी वासी सब गायब। ठिकाई जाई भैया। दवाइया दियो। हाँ, हाँ, बहुत जबरदस्त दे दिया। पेटवा के भैया? सब सही होइ जाई। हाँ, सब ठीक है। जाओ भैया, जाओ, जाओ, आराम से निकलो। जैसे तुम गिरे उरे ना, निकल जाओ, आराम से निकल जाओ। हाँ भैया। डॉक्टर, ई तू ओके कवन दवाई दे दियो है? अरे, हम इतना दिन से कंपाउंडर करत करत कुछ तो समझी पाई थे, तू जमाल घोटक लागत है, दवाइया दे दियो है। ऐसन दवाई दे दिहन है ना। हाँ। कि जब घोर के कुल पी जइहें, हाँ, हाँ, तो एक चक्कर में सोचिहें कि खोखी कि ना खोखी, हाँ। जैसे खोखी जैसे बुल्ल दे बह जावा करी, जैसे खसिए जैसे पुल्ल दे बह जावा करी। वाह, मान गए तोरे दिमाग का डॉक्टर, हाँ। वाह। जान पाओ। अरे तो खांसी तो बह जाई कि रही ओकर? खसबे ना करी हो? खांसे खातिर सोचिहे चक्कर। हाँ। जैसे खसियाई, हाँ। जैसे खोखिए, जैसे पुल्ल से बह जाई। जैसे खोखिए, तैसे पुल्ल दे बह जाई। यानी खोखी बंद हो, खोखबे ना करिहे डर के मारे। डर के पाए खोखबे ना करिहे। हाँ, हाँ, वाह डॉक्टर, वाह, मान गए भैया, तोरे आगे तो सब बड़े बड़े डॉक्टर फेल। नंबर एक दवाई। हाँ, अब यही काम है बढ़िया डॉक्टर। अब तू हम जान लो कि यहीं रहा, आज कैसे एक साल होइ गए कंपाउंडरी करत। हाँ। तो आज हम तोहार गुण रहे से जान पाए कि कौन दवाई दियत हो। हाँ। चलो ठीक है, बहुत बढ़िया काम किहो, जान लियो। अब वो जान लो कि 100 बात सोचे खोखे। ठीक, ठीक, ठीक। अब जाओ, आप गहकी और हेर के लेके आओ। बस लेके आए। हाँ, कमीशन बना करी तोहार। ठीक है, ठीक। हाँ, ठीक, ठीक।